अरे झिनकू क अम्मा, या झिनकू क अम्मा, कहाँ हयू? कहाँ है रे मटकी? मटकी, ये मटकी, कहाँ मरि गए? काव नटई फारत हो, हाँ? का हुए नटई फारत हो तू? और तोहरे कुछ काम नाहीं है? भूखा पियासा है, कुछ लाए हुए हो कि नाहीं? अरे त भूखी तू बाट्यू, लावे का तो हम बहुत कुछ ले आई। और आज वहीं तलवा में देखेन हम मछरी बहुत मारत है सब, वहीं से ले आई का मछरी वछरी? तू मसाला वसाला पीस के तैयार रखो, हम मछरी लेके आइत बाटी, ठीक है? भूखी प्यासी नवरातन भर कुछ लेके आए हो ना, नाहीं हथवा गड़वा मार के तूर देब तोहार हम, जान लियो। जानियो कि नाहीं जानियो? भूखी प्यासी है हम कि मछरी लाके बनैबो? और तोहरे कुछ नाहीं देखात बा, मछरिए देखात बा। ज्यादा हमार दिमाग तो तू खराब ना करियो, जानियो कि नाहीं जानियो? और मछरी उछरी आए तो फिर समझ लियो, तोहार हम हालत खराबे कइ देब, समझ लियो तू। बहुत नरक कइ दिया हो जीव के। ई नाहीं कि फल फ्रूट ले आई, माता जी के नवरातन भूखी बाटी, ओकरा में नवरात्रि के टाइम I गए बा, तो ई नाहीं सोचत हो कि फल फूल लेके आई, लाओ खाई पी। हो, मछरी मछरा लेके आवत है। अच्छा ठीक है, तब तू नाहीं बनेबू तो मछरिया लेके आइत बाटी, ले जा पुरबहा के यहाँ बनवाए के खाई लेबे, ठीक है? तू पुरबहा के यहाँ बनवाओ, चाहे जहन्नुम में जाओ, चाहे तू अब्बे मरि जाओ, हमें तोहरे अस माई कोनो कामो नाहीं है। हाँ जानियो, और हमरे अस रहा कि आयन तोहरे घरे तोहार घर संवार दिहन, नाहीं तोहरे गाँड़े हरदी नाहीं लागत, जानियो, हरदी नाहीं लागत तोहरे। अरे अब तू बेटवा पतुआ पाई गए हू तो मनई कवन काम रही? ओहो, सही कहत हू तू, हमरे हरदी नाई लागत, हमरे हरदी सही में नाई लागत। अरे तुहें बैठा के हम साइकिल नाई खींच पाइत बाटी, तो हरदी जहाँ जहाँ लइके जाइत है, तहाँ गिरित है, हाथ गोड़ टूट जात है। जेतना दाईं तुहें बैठा के लइके जाइत है, उतने दाईं हमार हाथ गोड़ टूटत बाय और हरदी लागत बाय। सही कहत हू तू, तू ना आए होतिउ तो हमरे एतना हरदी नाई लागत। तोहरे ना आवे से पहिले हम एतना स्मार्ट रहेन, एतना स्मार्ट रहेन कि बजारे निकर जात रहेन तो सभे कहत रहा, "देखो बनवारी जात हैं, बनवारी जात हैं।" लेकिन तोहरे आए से पूरा मांस हमार खतम होइ गए, सिर्फ हमरे हड्डी भर बचा है। जान लियो, यस तू हम्मे नोच नोच के खाइयो कि हमार हड्डी बचा है, मारे हू तंग कइके धइ दिए हू। हाँ, जैसे तोहरे पूरा चर्बिये झूलत रहा ना, तोहार हम मांस झुरवाए दिहन है, तू हड्डी आइ गा हो। हाँ, बकवास ज्यादा हमसे करो ना, और जाए कहूँ मरि मुराई जाते, तोहरे समय आदमी नाहीं चाही। हाँ, हाँ, तो तुहें बेटवा पतुआ मिल गा है, तो आदमी कवन काम बाय? आदमी कवनो कामो नाहीं है तुहें। अब ओहो, जब देखा तब बड़के बप्पा, बड़के अम्मा में कच कच, कच कच, कच कच, 24 घंटा झगड़वे करे रहत हिन। नवरातन आए बाई, नाई पूजा पाठ करी, त कच कच, कच कच हरदम 24 घंटा लड़ते रहत हिन। इनके लोग के कहियो लड़ाई नाई खतम होई। भैया बाबू सोचे रहन कि चलब 10 ठो रुपया मांगब, खोंचा वोंचा खाए कत्ती, तो इनके लोग के पहिले में कच कच होत बा, लेकिन मांग के देखित बाटी, के जाने जुगाड़ लागी जाए। हे बड़के बप्पा, हम्मा 10 ठो रुपया दइ दियो, जाई हम खोंचा खाए लेई। देखत हो सरऊ, अबहीं मछरी लइके आ रहनी, मोटकी बनौते नाई बाय, और तुहें 10 ठो रुपया दइ दी खोंचा खाए कत्ती। जा ही मोटकी से मांग वांग अपन खोंचा वोंचा खाए कत्ती, हमरे लगे रुपया उपया नाई है। दइ दे 10 रुपया बड़के बप्पा। ए बड़की अम्मा, तू ही दइ दे 10 रुपया, जाई खोंचवा खाए ली, बड़के बप्पा तो दियते नाई है। भाग जाओ ना, अब मारा सोझाए जाबो तू, जानियो, 10 रुपया, 10 रुपया, हरदम 10 रुपया तुहें दइ दियो। या दहिजरू के पूत ना, मछरी लावे बिना बहुत जरूरी बा। हाँ, दिमाग खराब करे हैं। ऐसन मनई न रहे, मर जा, मर मुराई जाते तब नीक रहा। कान कहाँ से मिल गा है, हमरे जीव का नरक होइ गा है। सुबेरे से काम करत करत हालत खराब होइ जात बा। भैंस खियाओ और चौका बर्तन करो, ओकरा में कपड़ा धो, बर्तन माजो, झाड़ू पोछा करो, दिमाग खराब होइ जात बा। और जाए घास काट के लेके आओ, या नहीं दहिजरू के पूत के कुछ नाई बिलगात बा। या कौनो काम के न काज के, दुश्मन अनाज के, आके एक थरिया हुरली है और दिन भर यहर वहर छुछुआई है। हो मछरा मछरी लेके आए नौरतनवा में बनवावे कत्ती। हाय रे बाप, हमरे बेटउआ कैसे टूटा सरापत है रे? आय, अरे मटकी पतोहिया, ते ऐसे हमरे बेटउआ टूटा सरापत है, मरि जाई तो कहाँ पइबे? आय, हमरे बेटवा के बाप रे बाप। जा, जा बाबू, बनवारी बेटवा, जाओ तू ले आओ मछरिया, हम बनाई देबे, तू खाए लियो। अरे तो आज मछरी आई जो घरे, तब बहुविध बवाल होई, बहुविध बवाल होई, जान लियो। बहुविध बवाल होई, आज इनके हम हाथ गोड़ मार के तूरी दिए, इहो जान लियो। अगर मछरी आई गे घरे, तो इन्हें घर में रहे के नाई है, इन्हें घर में रहे नाई देबे। अब बूढ़ा तुहू कहे, तुहू जौन बहुत अपने बेटवा के पक्ष लिए थिउ ना, आई गई घर में तो हाथ गोड़ इनके हम मार के तूरी दिए, इहो जान लियो। भैया बाबू, यह झगड़ा में लागत है हमार दाल नाई गली, हम्मे चल के कुछ दूसरे जुगाड़ लगावे के पड़ी। चलो कल्लू दूसर दुआर देखो। हाँ तो मछरी लाओ तो दोनों जने घरे देखाई न पड़ियो, यहो जान लियो, नाहीं तो हाथ गोड़ तो हम तूरी ही दिया आज मारी के। अरे बड़की जिज्जी, गोड़ धरी था। खुश रहो ये दखिनहा, खुश रहो। और कहो हाल चाल? अरे बड़की जिज्जी, बहुत लाल पियर भए हू, मने काहे गुस्सान ही, इतना गुस्सा दादा? अरे कुछो नाहीं बहिनी हमार, यह झिनकू क बप्पा जवन बाटे, मने बताओ नवरातन चालू होई के, इन्हें कहन फल फूल लावे के, कुछ ले आओ खाए पी ली, 9 दिन के भूखी बाटी, तब मछरी कहत हैं ले आई, मछरी लायक बनवइहैं। अब कहन मछरी नाई लावे के, तो का कहत हैं, लई जा पुरबहा के यहाँ बनवाई, लई जा वहीं पुरबहा के यहाँ बनवावे खाए, चाहे उखड़ पड़े। हाँ नाई तो जीव आजिज कइ दिहे हैं मछरी मछरी। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, मने बड़े जने के अस चाही, नवरतनवा भर तो सबर करे मछरी या मछरी। दादा, ओकरे पहिले तो मछरी खाते पियत रहिन, तो मछरी नाई खइहैं तो नाई जीहैं। ई मेर के नाई चाही बड़की जिज्जी। और बताओ बड़की जिज्जी, तो नवरतन में 9 दिन के तू रहबू, तब कुछ मंगाए उंगाए कि नाई खाए हुए कत्ती? अरे बहिनी, मंगाए रहन, एक बोरिया आलू मंगाए रहन और टमाटर मंगवाए लिहे बाटी और 2 किलो माई के हंस घी मंगवाए लिहे बाटी, वही छौंक छौंक के खाबे। और सेवा मंगाए लिहे रहन, अब यह कुल खाबे और 9 दिना का करबे करब। और कोनो काम धाम तो करबे नहीं करब, कुछ नहीं करब, थकी जाई थे बहिनी, जानत हो, चौका बर्तन करो, फलान डेमा खाना बनाओ, रोटी बनाओ, और चौवा चांगर के खियाओ, ऊपर से घास ही आने जाओ बहिनी, हालत खराब होई जात बा, थकी जाई थे। एक जनी यहाँ ही पतुआ है, वह तो तिरिन नहीं घुसकावत ही, वन्ने उल्टे हम ही चाय बना के दिए परत है। मारे ही जय के जय, तय मिले भोज के ढाई दिए ही, हम मना कहा थे घर दुआरवा छोड़ दी, उच्छिन परे जाए। हाँ, नहीं तो इस घर परिवार का, ये सब परिवारन का मारे हैं भोज के हमें बहाए दिए हैं। अच्छा बड़की जिज्जी, हमहू चलित बाटी, घरा काम बा छोरे के, और चली काम धाम कइके तब सझवक मिलब, तब दो झोंक बतुआबे तुमसे। ठीक बा दखिना, हाँ ठीक बा। गोड़ धरी थे ए बड़की जिज्जी। खुश रहो ए ललका, खुश रहो। और कहो कैसे आयु? हे बड़की जिज्जी, अरे हम अलुइया नाई मंगाए पाए रहन, तो 2 किलो हमें आलू दे देतिउ। यही कत्ती आए नौरतनवा में भूखी पियासी रहे खे, तो अलुइया कहे रहन एकरे बाऊ से कि ले आओ, तो लाए नाई पाइन। अब पैसो नाई रहा, तो 2 किलो तू ही दे देतिउ, तो मंगाई तो दे दिए। देखो, भतार काटो आई गई मांगे। नवरतनों में इन्हें नाई फुर्सत है, 2 किलो आलू नाई मंगाए पावे तो का करेंगे, नवरातन ये भूखी रहत ही। हाँ, नाई तो जीव आजिज कइ दिहे ही कुल मिली आई के। का बड़बड़ात ही बड़की जिज्जी? कुछु नाई हो। अरे, अबहीं वह दिना तुहें हम दिहे रहन 2 किलो टमाटर, वका हमार वापसे नाई करी, अलुइयो मांगे चली आयु तू। अरे बड़की जिज्जी, बजरिया गए रहिन, लाइन नाई, बजरिया से भुलाई गइन, अब की आई तो हम दई दे बड़की जिज्जी, और अलुइया हमें 2 किलो दई दो। सुने रहन एक बोरा तू आलू मंगाई है। अरे तो एक बोरा आलू मंगाएन है, नवरतनवा भर चलावे का तो हम ही नाई पूरा परी, तो हम तुहें का दे दी? दुई चार आलू चाही तो ले लियो, और नाई तो बहिनी हम नाई दे पाई, जानियो। ठीक बा बड़की जिज्जी, नाई देबो, दुई या चार आलू दे दे, चलो कमवा चली, तब बजरिया से जाए भेजब तो ले आई हैं, तब दे देब तुहें। भतार काटो लोग चली आवत ही मांगे, शरम नाई आवत है। हाँ, इनके लोग के कमाई में आग लाग रहत बा। एक जने दहिजरू के पूत बाटे, आज मछरी ले आइन तब इनके हम हथवा गोड़वा मार के तूरी देब इनके। हैजा कटऊ के न भगवती माई लूट के लेके जाए, दहिजरू के पूत इनका खटिया नहीं करे।